बदलू, ए बदलू, सुनो, अरे सुन लियो भैया, बहुत ज्यादा जरूरी है। हियाँ आओ, हियाँ, हियाँ। अरे अइबो तू, एक मिनट खातिर सुन लेबो तो न जानी का तोहर बगल जा, हियाँ आओ। आ यार बरसाती काका, हरदम कौआवा करत बगल में बदलू। का भाई बोलो जल्दी, कहन और बंगे हन माने को तैयार नहीं हो। ई बताओ तनका हमें, जौन उ तोहरे मौसी का लइके भाग गए रहा पुरवा पर का, ओकर का नाम है भला? अरे ओकर नंबर जो हमें दे देते बदलू तो जान लियो काम ठिका जात। ओकरे ससुरे खियाँ भैंस खरीद के लइके आ रहन, अब उ खरीद नाहीं होत बच्चवा देहे के बाद में बताओ, 45,000 रुपया हमार जान लियो लटका है एकदम कौरम धरा है भैया। कौनो कर में उ खड़ी हुए तैयार नाहीं है। हम थक गए, हमरे लड़िका थक गए, मलकिन के हमरे मारिस न रहवे फूट गए एकदम से। का बताई दे, बहुत ज्यादा परेशान हन हम कल्हिए से घर भर। नंबरवा तनिका दे तो भैया। मुझे नास बने का तू बौराए उराए तो नहीं गया है, छठियाए गया है तू। को बरसाती काका, हैं? मोहरे बरदेखुआ बैठा है हमरे भाई के। अब आए हो हियाँ खुशखबरी दिए, मौसी के लइके भाग गए रहा, काकी के लइके भाग गए रहा, दादी के लइके भाग गए रहा। मने काहे कहिया आज तू ये बवाल के आज एक दिन मिला है तू, हैं? जा से भाग जाओ, इज्जत से भाग जाओ, बात खराब हो जाए, बताई देइत है। गजब बात कही तू करत है बदलू, सलिए भरे में चार मनई लइके भागी तोहरे मौसी, वह करत नाहीं शर्मानी तो हम कहा शर्माब? काहे शर्माई हम? नंबरवा दइ दियो, हमें शौक नाहीं लागत तोहरे मौसी के हियाँ चरित्र चित्रण करे के, समझो? बात बतुआत हो। अरे गर्ज लाग है तब तो तोहरे मोहरे पायन है कि जबरदस्ती हम आए के हियाँ खुशखबरी, दुखखबरी देइत है। फिर वह बात कही यार, नाराज काहे हम हो खड़ा होइके? धीरे बोलो तनिका, धीरे बोले तो आपको बगड़ जाई, हैं? बिना मतलब के बात तू करत रह। 10 साल से लाग हन परिवार भर, ओकर कौनो मेर बियाह तय हो जाए, नाही तय हो आवत बा। कौनो मेर डेढ़ से झूठ बोल के बलाए के घेर घाट के बैठान मोहरे पर यहाँ तब आए हो तू हियाँ लिख के करे बीचे में हियाँ। यार, का बता दी तोहे, हमें कुछ समझ नहीं आओ, तू मने हित हो कि दुश्मन हो हमारे यार? अरे तब जब उनके मिर्गी आवत है, दारू खूब ले ले वह पिए, गांजा भांग धतूर वह खाए, कौनो लइकई नाई उनके देख पर, तब उनके बियाह होबे आई। काहे झूठे बिना मतलब तू पटकत हो चूतर? लाओ नंबर दियो, हम जाई, हमें का परी परवाह, मने हिस्सा हसिया हमें पावक है, कौन जौन उनके हम आई भिया उठाठ करे। लाओ नंबरवा दियो, जाई। हम का जानी सब नंबर, हम भाग जाना तो अब उठा कर धा मार दे, बोले जाबो तू। मतलब का आए मिर्गी आवे दारू पे, मने तोहरो कुछ एक्कौ चवन्नी मांग के दारू पियत है, हाँ, तोहरे घर से पियत है, काहे नहीं समझे तैयार हो यार तू? मूड़े के बात झड़ के बुद्धि भ्रष्ट होई गया तोहार बुढ़ापा में यहाँ। चला जाओ यहाँ से, बस देखा नहीं चाहे तू हम कौनो मेर में, भाग जाओ यहाँ से। जाओ घेरो नंबर नंबर जहाँ तू ही हेरे खोए। का हो गया भैया राम बदल, कुछ दिक्कत है का? बिचवा से अचानक उठ के चला आयो बतकही छोड़ के तू। अरे नाही, नाही काका, ये आई गए रहे, कुछ मांगत है तो वह इनसे बातचीत करे लागे ना, गाँव में खुए बरसाती काका हमरे, तो ये वह मने मांगत रहे कुछ, तो का बता दी, मौके पर यहाँ मौजूद नहीं है, कहूँ तो मंगनी लग गए हुए, बातचीत होता है। ना कुछ दारू शराब जस बात हुअत रहा, वह हम सुनेन तो हम कहन लाव देखी पता करी किस बात हुई। ना, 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 दारू के नौवा क्यों ना लिस, गुअरू चौवा के बात हुअत रहा, इनके भैंस बच्चा जे है बाय खड़ी नाई हुअत है, लागत नाई बाय, दुई रोज होई गए, वह बहुत परेशान है, दारू वारू कौनो बात नाई रहा बाबू। चलो बैठो, बातचीत कीन जाए, लेन देन के हियाँ, गाँव के पचरा होए, महन ना पड़ो। हाँ, वो है कहा जैसे दारू गांजा का कुछ जैसे कनवा में आए हमरे, तो हम कहन चलो पता कर ली। ठीक बा, चलो बैठो, चलो आओ।